अरे बाबा, यह बार तो आलू बहुत बड़े बड़े गोरे गोरे निकले हैं अंडे जैसे। व्यापारी साला तो भैया देखते ही देखते ही लूट मारेगा। आलू देखने के बाद ऐसा लग रहा है व्यापारी देखते ही लूट मारेगा। अरे मिट्टी मिट्टी सहित भर ले जाएगा, मिट्टी सहित, और भाड़े भी अपने तरफ से देगा। अरे मेरे साथ की, सूरज तो खोपड़ी पे आ गया है और लेबर साले का भी पता भी ना चल रहा है कहाँ है। अरे ठेकेदार तो भैया आ गया है, इससे पूछें इसके लेबर कहाँ पे हैं। अरे क्यों रे नंगा मेरे साथ की, अरे तेरे सारे लेबर कहाँ पे हैं? लेबर? अरे लेबर आ रहा है, काहे कितना बिलबिला रहे हो? हमें ये बताओ कि तुम्हारा लेबर अभी तक का कर रहा है? लेबर तो आलू का ढेर छाँट रहा है, बस छँट गया होगा, आ रहा होगा। अरे क्यों रे, अरे मैंने तोसे ना कही थी कि सबसे पहले आलू मेरे छाँटे जाएंगे? अरे बात ऐसा है कि हमारे घर पे एक आदमी सुबह सुबह आ गया, नगद दे रहा था मोको। अरे क्यों रे मेरे साथ की, अरे का तोसे हम उधार काम करवाएंगे अपना? अरे ना प्रधान जी, ऐसा कोई बात ना है। अरे थोड़े पैसे हाथ में आ गए थे, इस वजह से थोड़ा मन बदल गया। अरे आपका सारा का सारा आलू का ढेर भरा जाएगा, आप टेंशन मत लीजिए। अरे क्यों रे मेरे सास की, अरे आ गए तुम लोग? अरे लगो लगो, अरे लगो फटाफट काम पे। अरे मेरे सास की, ऐसे कैसे लग जाए? अरे पहले रेट ओट की बात कर ले, रेट ओट की। अरे क्यों प्रधान जी, अरे रेट क्या दोगे तुम? अरे भैया मैं तो 15 दूंगो, 15। 15? अरे कौन से जमाने में जी रहे हो तुम? रेट जो है 17 रुपए चल रहा है, 17 रुपए। तुम आपस के आदमी हो इसलिए 1 रुपए दब जा रहा हूँ। चलो तुम 16 ही दे दियो। यही जान लियो कि तुमको मैं बहुत रियायत दे रहा हूँ, बहुत ज्यादा। लेबर तो भैया ढूंढने से ना मिल रहा हो इस टाइम। अरे चलो भैया ठीक है, ठीक है। अरे जल्दी काम करो, जल्दी काम करो, मेरो काम जल्दी होना चाहिए। और एक बात ध्यान रहे, जो मोटा आलू है मोटे में रहना चाहिए, छिर्री छिर्री में रहना चाहिए और मीडियम साइज मीडियम में रहना चाहिए। ऐसा नहीं कि सारा का सारा आलू एक ही में मिक्स कर दें। भाई जितने आलू हैं सब अलग अलग रखने पड़ेंगे। अरे प्रधान जी, काहे इतना टेंशन ले रहे हो? अरे हमारा ये रात दिन का काम है, रात दिन का। अरे तुम निश्चिंत रहो, निश्चिंत। अरे तुम्हारा काम ठीक तरीके से होगा। अरे चलो रे चलो, अरे लग जाओ तुम सब काम पे। अरे काम पे तो लग जाएंगे भाई साहब, अरे थोड़ा मुंह मीठा तो करवा दो। अरे चलो चलो, अरे मुंह मीठा हो जाएगी बाद में। अरे चलो पहले काम पे लगो। अरे ऐसा काम ना चलेगा, बता दे रही हूँ तुमको। अरे आदमी लोग पहले जो काम करने आते हैं, पहले अपना मुंह मीठा करते हैं, तभी जाके काम करते हैं। अगर भैया मोको पानी पिलाओगे तभी मैं काम करूंगी, वरना बगल में भूप सिंह ताऊ का खेत है, उसमें भी आलू खुदाए हैं, उसी में मैं चली जाऊंगी काम करने। अरे चल रे, चल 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 यहाँ से। अरे हाँ रे, चल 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 यहाँ से। अरे रुको रे, रुको रुको, लेके आ रहा हूँ। अरे भैया, हमें ये बता दी कि गुड़ से काम चल जाएगा तुम्हारा सबका? अरे गुड़, अरे गुड़ को खातो है? अरे हमारे लोगों के लिए बर्फी छेना चाहिए, बर्फी छेना। ऐसा मीठा रहे ताकि मीठा खाने के बाद पानी ठीक तरीके से पिला जाए। अरे मेरे सास की, बड़ी आफत है भैया। एक काम करो, तुम लोग लगो काम पे, मैं देख रहा हूँ। अरे चलो रे चलो, अरे लग जाओ काम पे। अरे इतनो अकड़ के काहे को बोल रहे हो मेरे सास की? अरे लग रहे हैं, लग रहे हैं। अरे यही बात आराम से ना बोल पाते हो? अरे रहने दे यार कालू, रहने दे। अरे ये तो ठेकेदार है, ठेकेदार। अरे कह सकता है भाई, इसका फर्ज बनतो है। अरे शाबाश शाबाश, अरे जल्दी जल्दी हाथ चलाओ भैया, जल्दी जल्दी। अच्छा अच्छा मेरे सास की, तू केवल खड़े खड़े ऑर्डर फेंके। अरे क्यों रे नंगा, अरे तू क्यों ना बैठ रहा है मेरे सास की? अरे तो का मैं ठेकेदार ना हूँ? अरे ठेकेदार है तो क्या हुआ? अरे काम ना करेगा तू? अरे मैं काम करूंगा, अरे मैं क्यों ना करूंगा? अरे पहले तुम काम तो शुरू करो। अरे पहले थोड़ी देर देख तो लूं। ओए। अरे हाँ। अरे कहाँ जा रहा होए? अरे कहाँ जा रहा होए मटक के? अरे पानी पीने जा रहा हूँ, पानी पीने। और कहाँ जा रहा हूँ? अरे तूने मुझसे पूछी? तूने मुझसे पूछी? अरे क्यों रे, अगर मोको प्यास लगेगी तोसे पानी पूछ के जाऊंगो, तोसे पूछ के जाऊंगो? अरे क्यों ना पूछेगा? अरे मैं तो ठेकेदार हूँ ना। अरे तो मेरे सास की, तू ठेकेदार है तो खावेगा हमें? अरे भैया, कम से कम मुझसे पूछना तो चाहिए ना। अरे कहीं जा रहा हो, कोई काम है, मुझसे तो पूछना चाहिए तोको ना। अरे आजा रे कबूतरा, आजा। अब से सारा का सारा काम यही से पूछ के करूंगा। अरे आ जा तू। अरे ठेकेदार, अरे आलू उठाई लूं का? अरे उठाई ले, उठाई ले। अरे ठेकेदार, अरे अपना पैर सीधा कर लूं? अरे कर ले, कर ले। अरे ठेकेदार। अरे हाँ। अरे ठेकेदार, अरे थोड़ा पास आ हमारे। अरे बता, क्या हुआ? अरे कब से खजुली हो रहा होए, थोड़ा से खुजाई लूं? अरे ठेकेदार, अरे 1 घंटे से सांस रोका हूँ, अरे सांस ले लूं? अरे ठेकेदार, अरे आलू उठाई लूं? अरे भैया, तुम सबको जो करने हैं कर लियो, अरे हमें ना कहो ठेकेदार। अरे मैं तो कल से ना आऊंगी काम करने। अरे क्यों रे, अरे तुझे क्या हुआ? मैं देख रही हूँ कोई तो हाथ चला ही ना रहा होए, और पैसा सब बराबर लेंगे। सारा का सारा काम हम ही करें। अरे हाँ हाँ, अरे वो तो मैं भी देख रहा हूँ, सारा का सारा काम तुम ही कर रही हो। हम तो यहाँ पे बैठे हैं, सारा का सारा काम तुम ही कर रही हो। अरे चलो रे भैया, चलो चलो, अरे सभी लोग काम पे लगो, सभी लोग तन धन मन से सभी लोग लगो। अरे ठेकेदार, अरे हमें ये बताओ कि बोरी कहाँ है? अरे आलू तसले में भर के बोरी में कहाँ डालेंगे? अरे बोरी आ रही है भाई साहब, बोरी आ रही है, पहले चल ऐसे ही छाँट। अरे, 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 का हो गया रे? का हो गया रे मेरे सासू की? का हो गया? अरे नंगा, अरे नंगा, पकड़, पकड़, पकड़ मेरे सास के दौरा। अरे दौरा आ गया हो, याको दौरा आ गया हो रे, पकड़, पकड़। अरे नंगा, अरे चप्पल, अरे चप्पल सुंघा दे, चप्पल, अरे चप्पल सुंघा। अरे ना यार भाई, मैं तो अपना कमर सीधा कर रहा था। अरे आलू भरते भरते कमर टेढ़े हो गए थे। अरे मोको दौरा थोड़ी ना आया हो। अरे मैं तो कमर सीधा कर रहा था। अरे, अरे आ गई, अरे आ गई भैया, अरे बचा लियो, अरे बचा लियो मोको, अरे आ गई, अरे आ गई, बचा लियो भैया मोको। अरे, अरे बचा लियो, अरे बचा लियो भैया मोको, बचा लियो, अरे खा जाएगी, अरे बचा लियो मोको। अरे, अरे को है, अरे को है भैया, को है, अरे को है भैया? अरे, अरे हमें माफ कर दियो, अरे हमें माफ कर दियो। अरे भैया, अरे भैया, सभी लोग अपने अपने आँख बंद कर लियो, वरना अंधे हो जाओगे, अंधे। अरे, अरे, सभी लोग आँख बंद कर लियो। हमें तो लगतो है यार, ये तो भूप सिंह की डोकरिया है। अरे, जो आलू के खेत में मरी थी भाई, यहीं पे मरी थी, हमें तो लगतो है कि वही है। अरे हाँ, हेलो, हाँ मम्मी, अरे आ रहा हूँ थोड़ी देर बाद खाना खाने। अरे यार भाई, ये तो मेरा फोन बज रहा था। अरे मेरे सास की, बता यार, ऐसे ऐसे नमूने पड़े हैं। बता यार, ऐसे ऐसे भला रिंगटोन कोई अपने मोबाइल में लगातो है? ऐसे ऐसे सारे लगाते हैं कि आदमी दहशत से मर जाए। अरे मेरी मम्मी नहीं बोल रही हो तुम? अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, अरे जानू, मैं अभी ऑफिस में हूँ। एक काम करो, तुम रखो, मैं अभी घर जाके तब तुमसे बात करता हूँ। अरे ओ भाई साहब, अरे फाइल लेकर आओ, फाइल। अरे ठीक है, ठीक है, अरे शाम का आऊंगा मिलने। अरे चलो ठीक है, अभी फोन रखता हूँ। ओके, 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 ठीक है, ठीक है। अरे ओ साले, अरे शांति से आलू छाँट ले बेटा तू, वरना ऑफिस का चक्कर लगवाता हूँ तोको। अरे तुमको काहे को जलन हो रही है? अरे मैं बात करूँ चाहे ना करूँ, अरे तुमसे क्या मतलब? अरे तुमको बात करने है तो जाके घर पे करना भाई तू। अरे यहाँ पे काम करने आया है तो बात करेगा। अरे मैं बात एक बार ना हजार बार करूंगो। बता, बता तू का कर लेगो, तू का कर लेगो, बता तू। अरे बताऊं, बताऊं मैं क्या कर लूंगो, बताऊं तोको? इतनो मारूंगा साले, इतनो मारूंगा, तेरो सारे के सारे अकड़, तेरो सारे के सारे अकड़ पिछवाड़े में घुस जाएगो, बता दे रहा हूँ तोको। बताओ रे, बताओ तोको, बताओ का कर लूंगो? अरे बता, बता, अरे पहले मोको हाथ लगा के तो दिखा, तब बताऊंगो। अरे पहले तू हाथ लगा के तो दिखा। रुक साले रुक, तू ऐसे नहीं मानेगा। रुक, रुक, आज तोको सबक सिखाई दूं, रुक।